तो जय राम भैया रे, का हाल चाल है? नहा चलते भैया, का करी, नहा वहा ली यार। का करी, अभी पहली बार, भैया कैमरा से पहला व्लॉग बनता है वो हमरे के में। भैया रे, आप सबके मेरे सत्यम के व्लॉग में स्वागत है। भैया, आज वीडियो नहीं शूट कर पाए, मतलब मन नहीं लागत रहने, हम कहे ये व्लॉगे बना के डाल दी। कॉमेडी तो आप सबको देखते रहते हैं, आज व्लॉगों में मजा लें, सपोर्ट करें व्लॉग हमरे। तो चलें दिखाओ दी हमरे मामा हमारे जिंदगी, मतलब अखिलेश कॉमेडी शो जौन चैनल हमारे यहाँ, वही घरे कैसे रहत हैं, का बीतत है हमारे सबके, मतलब कैसे दिन। तो चलें व्लॉग में बना रहे हैं, दिखाते हैं बैक कैमरा से। तो भैया हम सब, मतलब दुआरे पहुँच गया ही, आप सबका चलते ही दिखावे का होता है, कैसे बैठा हैं सब का। तो आप सब देखे छोटका मामा या बाटेन सूरत गदेला खेलावत हैं। अगर गदेला न खेलावे तो खाना न खाए के पावे। नहीं तो बिगड़ा जाएंगे, उनके वाइफ बैठी यहाँ। या बैठा। देख सकत हैं। कब से खिलावत आहो? अरे होई गे भाई, 1 घंटा कम से कम। तो जय राम भैया रे, का हाल चाल है? नहा चलते भैया, का करी, नहा वहा ली यार। कहा? नहाते लंठ जरा से लोग। पागल है का? चल, काहे लल्लन ठानी नहाते? और का बताओ तो, नहाए पतराई गया ले। पतराई ना यार, घटत है यार नहाए। अरे ना तो हाँ, हाँ। बिना नहावे ना अगर तो 2-3 दिन। तबे तो सर जी के ये देखा एकदम। काठ जम गया शरीर में। तो कहा थे रोज सवेरे नहाए के चाहिए, लेकिन दोपहर हो गया है भैया। का करबे यार, सब आदी हो गया था आजकल। बेटू। एमन अबे क्यों ना नहाया ना हो अपने? हम नहाए यार। कब नहाया है तू? कौन अबे नहाए? अरे यार, हमरे दुल्हनी भौजी नहाए हैं। अबे भैया, अबे क्यों ना नहाए बाटे? ये सबे नहाए। वो तो पसीने भरात है। हाँ, ऐसे का होती, खटिया सो जैसे का होती, कुकुर बच्चा दे रहा अपने का होती, बच्चे सेवा ऐसे, ऐसे बटुआ रहा। ए, सूरज हो रहा, चला मान ले, हम तो दे रहे, तू तो मतलब सूरज पूछा, सोत रहा, आज गिरे जाते नहीं, देखता ये गोड़वा पकड़ जाते नहीं, ऐसे जल्दी से। मैं कल गए हैं। लाइट कट गया था भैया, 2 बजे रात ही जागे के पड़ गया थे, सोए ना मिला ढंग से, मच्छर लागत है। मोबाइल ये ब्लॉग वो बनाए होता है यार, माइक ये लगाए। सही है, हम कहे तनी अजोर रहे मन ज्यादा क्वालिटी है। यार, तू कैमरा से ब्लॉग बना होता है। का करी, अभी पहली बार, भैया कैमरा से पहला ब्लॉग बनता है वो हमारे के में। चलो ठीक है, हो गया है, काम भरे हो गया 7-8 मिनट। कहाँ भाई, अबे कहाँ यार? शुरू में होता है। चलो ठीक है, का भाई, का ब्लॉग है, मस्ती ब्लॉग, मस्ती। और का? तो भैया, ब्लॉग ऐसे मजा लेइए, सपोर्ट करिए हमका, लाइक वाइक करिए, शेयर करिए। बीचे बीचे में ब्लॉगों को मजा ले रहा है, कॉमेडी देखबे करत रहत हैं आप सब। चला जा महामाई। अरे। अरे दर्शन करा यार भैया। और का? अरे जाबे, अभी स्कूल आ जाए तो आ रहा। क्या ना है ना? हाँ, वो नहीं कहा था उसका। आ जाए तो आ रहा, तो नहीं चला जाए। हाँ यार, एतवार से मतलब का भगवान दर्शन करते? अरे यार, तो का भा? चल ना, चल कुल घूमे। मजा ले लागा। वो वायरिंग वाला साफ करता का? तो भैया, ब्लॉग में बना रहा है आप सब, कैसे कुछ सीन और दिखाओ जहाँ मस्ती वाला सीन रहे। तो भैया, आप सबका दिखावत ही, ये सबको का करता हाँ, बगल हो। देखे, खात हाँ, वीडियो एक ही बनाई है, खाइए चार दाएँ। अरे यार, खाना खा दे, का देखोगे? और वीडियो एको जाई, शूट हो जाई ना खाना, लेकिन तो टाइम टाइम पे मिले के चाहिए। मछली हड़ा ला, टटिया भगत यहाँ बैठे सारे। शरीर ये रहे, मैंने पूछिए 52 जने, समझे? वो तो मछली ये पूछे आए नहीं आए। खाए बैठा है सब। तोहरे जलन होती है, ई कह दिया। अरे ना पाप, जलन होबे करे। हाँ, तो भाई ना खाई, जलन होती है तो। दबू दे, अमन भाई, भाई, अमन वाला डांस कर दे, अमन वाला हियाँ बा। अमन वाला डांस कर दे, अमन। हाँ, करा। तो डांस कर। तो अखिलेश के बड़े पुत्र भैया डांस देखे हैं। नया डांस खोज करे यहाँ, नया स्टेप। तेरछा ये से नाचा था, ये तेरछा, अब लगाओ, अब डांस करो। देख। पुष्पा वाला डायलॉग मार। हाँ, पुष्पा वाला डायलॉग मार दे। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। पार्ले हमेशा खाएगा, लेकिन साला खाना नहीं खाएगा साला। पार्ले बिस्कुट ना। तो भैया देखें, पार्ले ज्यादा खाते नहीं, पार्ले। भैया वाला सिक्स पैक देख लेंगे। देखा सिक्स पैक। गिन। गिन कहाँ बा, कै ठी? कै ठी है? सिक्स पैक, सिक्स पैक हो, गिनबे कै ठी है? क्या है? पूं पूं का के है? चल भाग। तो भैया देखें, कहो का खात ही का बरबराता है यार? खात कहीं बोलावत, आज बोलत ही नहीं ना, बोली यार। दो जने भुसके आकान क्या हो? तू जानता है लौंडा। तो भैया देखत जा, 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 झूठ मार चले। खाए पहले, खाए पहले। बोल दे मामा साहब। कहते मामा झूठ मार चले गए। मामा झूठ मार चले गए। नहीं, तोरे पापा खाते हैं। खाए पहले भोजन मंत्र पढ़ा जात, खात कहीं ना पढ़ा जात। तीन ना पड़ी थी। चला ठीक है। आज रतिया कैसे रहेगा, सूरज बताए, बचाए, तख्तवा खाले गिरा जात रहे हैं। अरे चला। चला ना, तख्तवा पर खाले गिरा जात, गोड़वा धइके बचाए रहे, चला जाता खाले गिरे। स्टाइल लिया हमारे कपड़े। हाँ, स्टाइल लिया, दुकान, दुकान। कम स्टाइल।